हेलो, हाँ जीजा। अरे जीजा, काल करवा चौथ हवे। अरे जीजा, अब का बताई, अब पहिले तो तू रहे ना, हमार तो मन कहत काल आ जा। हाँ, हे गनवा तू ही गावत रहे ना। अच्छा, अच्छा जीजा, भाई बतियात ही ना। ओठे में लाली, आँखी में कजरा, गाल दुनो गुलगुल्ला बा। पहले मिल गया, बनाए बा मनसेधू हमार। अरे, कैसी बतियात है कब के? नाहीं बतियात है, केहू से नाहीं, केहू से बतियाने नाहीं हम। देखत है कब के बतियात हो। नाहीं, नाहीं बतियाने हम, हम बार बान्हत रहे ना। हमसे झूठ जिन बोलू। अरे हम नाहीं बतियाने, केहू से नाहीं, बात नाहीं की है हम, बस बार बान्हत रहे आपन ना, बार हमसे झूठ बोलबो, हम कहियो हाथ मारब। हम बहुत मूड़ी आदमी है, समझ लू। नाहीं, नाहीं बतियाने हम, केहू से हम बतियाने नाहीं। अरे मोबाइल देखी हम पहले। नाहीं बतियाने के। अरे मोबाइल दिखावा। केकर नंबर होई? केकर नंबर होई? उनकर हवई। केकर हो? उनकर, उनकर। केकर उनकर? हमरे जीजा के है, जीजा के। तब जीजा से का जरूरत बात करे के, जब हम आई थे? थोड़े, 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 बहुत, बहुत थोड़ से बतियाने, ज्यादा काहे बतियानू? अब ना बतिया, ना बतिया ना, अब ना बतिया। ऐसे गलती दोबारा मत करो, जा पहले पानी ले आवा मन के। पानी? पियास लगी है, बहुत दूर से आवत है। हाँ, हम जाती पानी ले आई, बार झाड़ ला। ना, हम झारे है पहले से। हम जाती पानी लेके आई। जा। हम जाते हैं। अरे भाई हो। अरे का बताई, हमार मेहरारू एकदम तंग कइ देहे बा, एकदम बेकार बा। पता न कैसी कैसी बतियात, हमें समझी ना आवत। अब एका हम पता करब, एका हम पता करब, और कैसी बतियात है। हम जब सड़ुआनी बतियाए लगत, हमसे आए पूछे, "कैसी बतियात है, कैसी बतियात है?" अब हाँ, अभी बताऊ उनके हम। हम चलते अब सड़ुआनी लगे फोन लगाए के बतियाब। अब आवत हैं पानी लेके तब देखब। 1 मिनट, फोन लगावत है अब, नंबर घुमा लेत है अब। हेलो, का हो सड़ुआइन? और बतावा, कैसे हऊ? ठीक हऊ? अरे का बताई के तोहर बहिन बा। ला, ला पानी। अरे आई गई। कैसी, कैसी तू बतियात है? अब कैसी हम बतियात है? केकर फोनवा है? केहू खोए। ललिए त नाई है? अरे पानी पिए ले। चला। इस सड़ुआइनिया माई से बतियात होई और कैसी बतियाई है? चला ठीक बा, अब तोहर बहिन आए हैं, बहुत परेशान के पूछत हैं, कैसी बतियात है, कैसी बतियात है। चला संजग बा। हे मोबाइल दा हमें, हमें दा। हेलो, कहो माई, जब तोहे बतियाई के रहा, तो जब हम पूछित काहे कहते नाई बतियाइत रे, तो बहुत फोन चपर चपर बतियात है। अरे मोबाइल हर दा हमार। कैसे मोबाइल ला बतिया? तू ही से बियाह कैली होता का, हमसे कैली है बियाह? सुनत हऊ का कहत देखत बार बहिन? हाँ, तो उही के लइके रहा, उही के लइके रहा। तो रहबे करब लइके। हाँ, तो जा लइके रहा। आयन हाँ, तो ने माई हमार कहीं बतियाइत नाई, ओई कुकुरिया चली आई होतिन, हम का करे आई? चला रखा, संजग बात करे, बहुत गरियावत है, सुनत हऊ नाई। हमार घर उजाड़त, बिगाड़त आटे। चला फोन करम माई के लगे तब बताई बन के हराम चला इनका अगवाऊ, हम अगवाई देत हई। कल करवा चौथ होई ना, देखी के के संगे मनावत है। अरे नाही, हम कुछ नाही कहत हई, हम कुछ नाही कहत हई। बतियाई ले, बतियाई ले, हम आवत हई और बतियाई ले, वहीं आवत हई, बतिया, बतिया। चला ठीक बा, सड़ुआइन रखा, अब संझक बात करब। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, रखा। ठीक बा, संझक करवा चौथ आओ, तब बात करब। अब तनी सुनो खबर ले ले। ठीक बा, रखत है। अरे कहाँ गए रे? अबे सुना नान का? का? का बोलत रहे कब भाई, कब बताओ? हम कुछ कहत नाई रहे, चला जाई जा, तू सड़ुआइन बतियत रहा, हम कुछ नाई कहत रहे। अरे एकरे पहले तो कुछ बोलत रहो कब भाई के? हम कुछ कहे नाई, गलती होई है ना, अब ना कहा। गलती होई है, गलती होई है। करवा चौथ मिलाई ली तब। ज्यादा जिन बोलो ना, हम जा सड़ुआइन संगे मना ले करवा चौथ, रहबो ऐसे। ऐसन जिन करा, हम रोवे लगब। कहत है ना, काल करवा चौथ हौ और चला समनिया हमें देवाई दे। नाई, सामान वामान ना दो, पैसा ना हमरे पास। पति परमेश्वर होते हैं, हम तोहार पूजा करत, तू हमें सामान ना लिया। पहले बतियात रहो, तो ओकर पति परमेश्वर नाई रहे, ओकर तो ना खियाल है पति परमेश्वर के। हम अपने जीजा से नाई बतियाई, हम खाली आज रच के फोन कई देहन, कहीं तोहार दीदी बतियाई ही, तब चला कर हम ड्यूटी रच के बतियाई ले, ज्यादा हम नाई बतियाई। नाही, हम देखत रहे कब एक बात करत रहू, तबे हमें गुस्सा लग गई। अब ना बतियाब हम ना, अब चला हमें सामान वामान देवाई दे, हम पैसा ना हमरे पास। चला हमें सामान देवाई दे ना। हम कौना सामान देवाओ? जवन पुराना सामान वही से करे, नाही तो अपने बहनों के बुलाई ले। वही संगे जा सामान लेके आवा, हमें समय ना हो। का गुस्सात है? हम तो कहत है कि बहनोई से एक दिन बतियाई ले, इतना तू खिसियात है, तू तो सड़ुआइन से रोज बतियात, हम कुछ नहीं कही। ए, सड़ुआइन आधा घरवाली होत ही, काहे न बतियाई? उनका मानत, हमें ना मनबा का? अरे तब तू जीजा से बतियात हऊ, हमें छोड़ जीजा बतियात हऊ, तो का जरूरत है जीजा बतियाई के? अब ना बतियाब ना। ना बतिया, जवन सामान रहे वही करवा चौथ तू मनावा। और सामान अगर ज्यादा जरूरत है, बुला ले बहनोई, जाए लिया के लेके आवे सामान। हम उनके संगे काहे में जाबे सामान? तू चला देवावा, हम तोहई बिन भूखी रही, बहनोई बिन थोड़न रही थे। हमें बिदा भूखी रहा, हमें बिदा तनी कम भूखी रहा थी, कम भूखी रहा तू हमें बिदा। अरे तोहार लंबी उम्र मांग, भगवान से प्रार्थना करब। और करवा चौथ हम बहुत पवित्र व्रत हवे। पवित्र व्रत है। कुछ न लियाओ, जब जवन समझा वैसी करे, कुछ सामान उमान न लिया, जवन बा सामान वैसे उतना मनावा, और ज्यादा हमें परेशान जिन करे, सीधी बात। चला देवाई दे, चला देवाई दे। अरे काहे के हम देवाई? एका बिन रहबू भूखा? तोहई बिन ना। हमरे बिन रहा। काहे के, तब के के बिन रही हम? जैसी बतिया ओकरे बिन रहा तू। हम नाई बतियाने है वो तो। अरे हाल चाल केउ नाई ले जीजा से, तुहू तो अपने सड़ुआइन से बतियाई लिया, पट गए ना। देखा हमार दिमाग जिन खराब है, नहीं कहियो हाथ मार देब हम। करवा चौथ तो हम मना उठे। का काहे मार देबा? हमार का मतलब, तू काहे बतियात रहो? अब ना बतियाब कहते ना, अब कबो न बतिया। हाँ, तब जिन बतियाओ, जवन बा उहे सामान तू मनावा। हम सामान नाई ना हमरे पास ना। सामान नाई ने। अरे देखा, केका बिदा बरवा खोल चलत है तै। और इतना ओठलाली लगाइ ले, केका बिदा लगावत है? कहाँ? ओठलाली, ओठलाली नाई लगावा। और का हो? कहाँ बार खुला बा? नाई लगावा। ओठलाली झउआ पर लगाए हो, हमसे झूठ जिन बोलू। बता देत है। मेहरारू है लगाई लिहे ना। मेहरारू है लगाई लिहो, अभी देखा तो कैसे तोपे लगू हमें। खोल दी का? खोल देबू, खोल देबू, आज पति के सामने खोल जाए बा। जाबे नाई। सामान लिए चला देवाई तो चली जा। नहीं तो उठ पहले निकल, फौरन निकल, हमार दिमाग सही तब मिलब। चल निकल पहले। सामान, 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 एक रुपया जेब में भइये ना, सामान करवा चौथ कुछ ना मनाइए, जा। माँ किस्मत ये जरई लाए बा, पता न कौने आदमी के संगे हमार बियाह होई गया बा। मेहरारू मिल के कपारे चढ़ी गए एकदम। ऐसे बढ़िया भल सड़हुनिये रही, मीठ मीठ बोल के बतियात रही। जा, ऐसे मेहरारू केहू न मिले।